अरे राम रे राम, हमार समधी फोन कइ देल हुअन, आज हमरे मुनिया के विदाई ह। एक है हमार रानी, उहो चल जाएन, हमरे घरे का अजोर एकदम बूत जाई। एक भैंस की नहीं पतोह बा, केथुओ लायक नहीं बॉयलरे की नहीं, जहाँ देखा खाए के चार थरिया इहाँ, चार थरिया उहाँ घुसकौले रही। हमार बहिनी चली जइहन, एक एक लोटा पानी के लिए हम मोहताज हो जाब। अरे हमार रानी, आवते होइहन हमार समधी। ए मोनी, मोनी हो। हाँ अम्मा। बहिनी। का माई? फोन आयल है। केकर? समधी फोन आयल, तोर ससुर आने आवत हवन, तैयार वैयार होइ जा। हे माई, कुछ दिन रहाई दे तू ना बहिन। का करी हे बहिनी, अकेले का जानत हऊ, एकलौता हमार दामाद है, करवैया केहू ना है, न जाऊ बहिनी, एक लोटा गुड़वा मोहताज हुए। हमरे माई लोगन टेढ़े सोझे करबे करिहन। हैं, केतना दिन तक तू अपने छाती पे लाद के रखी, बताओ? बियाह शादी करे बहिनी जा, सब साथे साथे के लड़किन गईनी, 2 साल बाद तोहार हम दोंगा देती, चल जा। चला माई, जब तू कहते ही हो तब का करी अब? बहुत याद आई बहिनी, तू जाबो हम बहुत रोई। माई, हमका अच्छा नहीं लगता। मत रो बहिनी, हमहू का अच्छा ना लगी तोरे बिना। माई, हम तोरे बिना रह ना पाऊँ माई। जा जल्दी जल्दी तैयार हो जा, आवत हो, जा, जा, जा। मत रो बहिनी। तू कैसे रहबो माई? मत रो, हम ना रह पाए। चलो ठीक। अरे हमार रानी चल जाए, अरे बप्पा। एक एक लोटा पानी के लिए मोहताज हो ए जाए। माई, दीदी चला जाई, हम रहब ना। तू तो दिन भर पैंट शर्ट चढ़ा लेलू, चल देलू, रोज कॉलेज करे पड़े, तू तो हमें अघवावत हू। काश तोहू काना कोतर मिल जाए, हम बियाह करके तोहू निपट जाए, पुण्य कमाए ले। तू कैला बियाह, जानू बढ़िया पढ़ लिख के डॉक्टर बनब। डॉक्टर ना कलेक्टर बन जाए, तो पढ़त हू इतना दिन से 12 पास कर दे भइलू तू। समधी। अरे तोहरे दीदी के ससुर हूँ। बैठा पापा, बैठा। बैठा समधी, बैठा, बैठा, बैठा। अरे बुढ़िया ते ना उठ पावत है रे, खटिया तोड़वैया है। समधी के लगे बैठा थे, शरम ना। पानी लाइक दा, हम जात है। आज तक समधिन के देखे ना रे। देखे ना रे। चकाचक है। समधिन ते एकदम टनाटन नहीं। का काला है? हाँ? का काला है? कहत नाई, कहत है ठीक बाटू है। ए बड़की, पानी। अच्छा। बाबू प्रणाम। भाई, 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 खुश रहा, खुश रहा, ठीक बाटे। पानी पी ले भाऊ। हे, पानी ऐसे पानी का पीबे, ठंडा पी ले। ठंडा? हाँ, ठंडा वो पी ले, पानी घामे से आवत है। ऐसन आए, ऐसन आए पतोहू ने कि देखा, मान ला, अब इनकर बिटिया, पतोहू है तोहारे। हाँ, हमार पतोह बड़की। हमारे पतोह है। हाँ। लेकिन टनाटन न हो भाई। ऐसे, ऐसे का ई ना है, अखियम किरौना चला करा। भोंक देब अखिया में अब। ऐसन है कि पानी जिन पियावा बिटिया हमें। हमरे निमोनिया हो गया जानो, अब हम कोमा में रहे। ये तो कहन लड़के के जा जल्दी लिया के चला आवा, तब फोन कह रहे हैं इनके लगे। कहो, समझे? इतना जुग के जुग बीत गए समधी, निमोनिया नन्हवा लड़कन को होला, तू इतना हट्टा कट्टा तोहरे कैसे होई गई? जवन हम जानी ला, ना अम्मा के 5 साल के बच्चे रहे तब निमोनिया होला। अरे, तो हम 1.5 साल के रहे तब शुरू हमरे। अच्छा, तोहर अलगे निमोनिया हवे। कोरोना हो गया रहा ना। अच्छा, अच्छा, ये कहा था मानी। हाँ, तैसे ना कोरोना हो गया? नहीं रहा पहले। अच्छा, वैसे अब ते सही बात ऐसे करे, जल्दी के तन के। ठीक है। हाँ, चला जाए लिया। समधी, हमरे बिटिया के बहुत अच्छे से रखा, हमार रानी बहुत अच्छी है, गऊ है हमार बिटिया, तनी बोलत बोलत ना, तनी देखा सही सलामत हमरे बिटिया के रखे। ऐसा तू जितना उम्मीद न कहबो, उससे ज्यादा अपने बिटिया से बढ़ के मानब। अम्मा, टाइम मत पास करा, घाम हो जाई, ऐसा ना, एक बात यह जान लो ना कि देखा, पहले एक समधी रहा, घर से बाहर ना निकले, उ जमाना आए के देखा तो समधी लगे बैठी है, नहीं है चाहे। ए बाबू सुना, हमार बूढ़ा मॉडर्न जमाने का है। हाँ, हाँ, बात है। कते साड़ी उड़ी लिए लो विदाई का? हाँ, हाँ, हला, हला, ले जा, मीठा बात है, जानू। ए, हे। 1.5 किलो का। ब्लाउज तो देखत है, नासी वालू नथी लगला, ऐसे ना अम्मा ना, बिटिया बरती रहबा के नहीं है, वो सड़िया पहले। वो पहिरा दा, अपन बढ़िया साड़ी, वो दुल्हन जवन बाटे पहिरा, जल्दी विदा कर, बिटिया जाते हो घाम बाटे है। अब भाई बरत रानी आज पूजा पाठ कर ली, नई साड़ी कोटी पहले नु पहना। नहीं, नहीं, जा, जा, जा। पनिया पीबा, ठंडवा पीबा। नहीं, निमोनिया हो जाए, मर जाए, कौन फायदा है? अच्छा, सामान लाश जाए, ओकर डोली उठा जाए, तो ऐसा ना है। जाता अपने घरे। ई कहत ही। का और हाल चाल? अरे हाल का बताई, ए समधी, ना उठी जात ना मुझसे बैठी जात हूँ, हम गिर गए लाली एक दिन सड़क के। हाँ। हमार बिटिया चल जाई, एक लोटा पानी के मोहताज हम होइ जाबै। का करबू तो बिटिया परात हो तो बिया वो नवाऊ। हाँ, जरी ओरी छिटवाए देली वही खलवा। हाँ। कहली है, तू का बोल जले एक बिस्सा रोपाए ओपाए जाई। अच्छा। मंसूरी लगाई बे दैया। बढ़िया, हे समधिन हे, हाँ? बहुत लेट हो जाबै, जा, जा जल्दी कराई। हे जल्दी करा, हे सीमा। जानू? अम्मा लेके आवत हई। लेट हो जाबे तो ना ठीक बाटे। और घरे सब ठीक ठाक है? सब ठीक है। हाँ? सब ठीक है। और मतलब लड़का बच्चा और तोर परिवार उरिवार सब ठीक ठाक है? बहुत बढ़िया, हमरे मलकिन उ टनाटन नहीं है। हाँ, मालकिन तोहार तो टनाटन रहते हैं। ए तो जे एक तो जवन मोटान मोटात ना। का होई गल? हाँ? कदरो में जे जानू घाम ज्यादा मूड़ उड़ पिराए, जानू? ते ई कहत ही हाँ, बोला। कि तनिको टेंशन, चिंता, फिकर जिन केहू जान ले, जैसे तोहार बिटिया अपने बिटिया से बढ़ के मानब ओका। हाँ, कब्बा वो रहा समझी ना आए ना। ना। हाँ, अच्छा, खड़ा हो जाई बात जो, हाँ? चुप रहा भाई, चुप रहा। रोवा जिन, घाम हो जानू। अरे भाई, अरे, अरे भैया, अब का दई के सबरवा करे बाबा रे भैया। अरे हमरे रनिया, यदि आयो, अरे रनिया। ए, माई रोत ही नहीं है, महीना में। अरे भैया, अब का रनिया के बोले बाबा रे भैया। एक लोटा पानी के माता जबै बहिनी रनिया। अरे, अरे भैया, अब का कही के तू हमका बोले बाबा रे भैया। जिन रोवा ए बहिनी, जाबू बुलाए जल्दी है तू। चलो, जाओ, मत रोवा। हाँ, वो तो बुढ़वा भैया। ए माई, हम दीदी संगे जाबे। अरे कहाँ जाबू? अपने घरे जाते, तोहरो बियाह शादी हो, तोहू अपने दुल्हा के घरे जाया। हम दीदी के यहाँ जाबे।